हे भैया, भैया, रास्ता बताए दे भैया। अरे यार, झाड़े लागा। अरे भैया, बताए दे रास्ता। अरे यार, झाड़े लागा, बहुत तेज लागा यार, रुका बे। यहीं बैठा, बताओ तनी, रुका, रुका, झाड़े का यहीं तो। जा कहा भैया। इतनी देर से यार झाड़े करता है, ये इतना तेज घाम लागत है। कइ लिया हो? अरे यार, एक साल से झाड़े ना करे ही, करे देबा? आयो रे माँ। यार, जल्दी करा, ये खाने में सुखवा देता हमका। यार, का बताई, बरतिया में गए रहन, मटर पनीरिया खाए रहन, पेटवा गड़बड़ होई गा है। अबे कइले तबे आऊ। कमे खाए होते। अरे, हम सोचे ना यार, मटर पनीर मिली है बाराती में पहली बार, तो हुए डसे ही। तो हगा मारा छर्रा है, हुआँ ले जा, पिचकारी मारा। अरे यार, कहाँ जात रहा? जात है न यार, वही बगीवा में। अच्छा, ठीक है। टिकोरा है ना? आह, झाड़े भैया, आज करे मजा आइगा। अब भैया बतावा, तोका ऊपर जाए का है कि नीचे? यार, क्या सोचा था मैंने, हम मर जाई। अरे यार, रास्ता तो बतावत है, तोका ऊपर जाए का है नीचे, अब बतावा। यार, हम रास्ता पूछत है, ऊपर नीचे ना पूछत है। अच्छा, तब बतावा, कौने वारी जाए का, बतावा। हमका जाए कहा भैया, रास्ता पूछत रहेन, भुलाइ गा रहेनी। हाँ, तो बतउबा कहाँ जाए कहा, दक्षिण, पूरब, पश्चिम, बतावा। ई कहवा, दक्षिण, पूरब, पश्चिम, एका भैया हम जनबे ना करी, कहवा ई? तो का जानत है ई कौन चिरई के नाम है भैया? चिरई के ना है, दिशा के नाम है। ए दिशा जाबा के, दिशा जाबा के, दिशा जाबा के, ए दिशा के ऊपर जाबा, बतावा। जंगलवा किनका वैसे जाबा? अरे हियाँ हम झाड़े करे। तू तो कहत है, यहरी जावा कि यहरी जावा कि यहरी जावा। अरे बतावत है रास्तवा, ऐसे चारों दिशा होत है, चारों कइती बतावत है। हम कहे कौनो चिरई के नाम है। चिरई उरई के नाम ना है। अच्छा बताओ कहाँ जाए का है? हमका यार जाए के रहन है वहाँ वरिया। मंगरोलीपुर? हाँ। अरे हुआँ हमार ससुरार ही है यार। अरे यार का बात करे? का बात यह हुआँ यार? जाए कहाँ क्यों देखे कहाँ? अच्छा, हमरे सढ़ुआइन के ना ठिकवाया मंगरौली में। चला देख आई। अरे यार, झड़वा करे यही। यार, झड़वा तो हेमन आइगा। No, no, no. यार, का करे?